खेतन काम बाटे, कुछ समझ ना आवे बाटे, धान के कुल निरावे के बाटे, घास निरावे के बाटे, जो अरे खेत गोड़े के बाटे, पता नहीं कहाँ अंश बाटे। चली देखी बताई। अंश, ए अंश, कौनो पता नहीं चलत बाटे, का बताई। ओम जय जगदीश हरे, मैया जय जगदीश हरे। तुमको निस दिन ध्यावत, तुमको निस दिन ध्यावत। यह पूजा कइ रहा है। रुको बाबा। कइल पूजा, कइ भे? हाँ। चला आवा। कब है? खेत गोड़े के बाटे, तुम्हें हेरत है कब्बे से। अरे पूजा करत रहे। अरे ठीक, पूजा कइ दे तो कइ, अब हाँ आ जाता, कइ लेता। खेत हम अकेले कैसे गोड़ पावे? चली रे, पूजा पाठ कर ले, जाइबो खेते में, बड़ा काम बा, थोड़ा बहुत कमो कर ले, पूजा उजा करके देखी। चली पूजा कर ले, फूल उल तोड़ ले पहले। ए बहनी, एक्को फुलवा नाई ने, के तोड़ ले? अरे मोरे माई, एक्को फूल नाई बचा बाटे। का चढ़ाऊ भगवान के हम? चला, आज हम एक लोटा जल ही चढ़ाऊ दुर्गा माई, का करबे, कुछ नाई ने। देखा, हे एक ही पाई। जात है ये चढ़ाऊ, पूजा कर जाए खेते में काम करे हमका, जाते ही पूजा करे। का बताई, हम थक गए, हम अकेले के घामे में जाए जी। अब आम काम ना कर पाऊ। का बताई, चली देखी कहाँ गए, पता नहीं कहाँ बा। चली है देखी त कहीं भूत ना पूजा करे गई बा। ओम जय अम्बे गौरी, श्याम जय यह देखा। अम्बे गौरी। जय अम्बे गौरी। मतलब लड़की अंशो पूजा करें, जब हमरे काम समय आवत सब पूजे चालू कर। अरे आगे पीछे कमो निपटाई करा, कैसे कहिए पूर हो जाए कहिए, समझ ना आवत बा। अरे हम कब्बे से थे खेतवा, अरे तो उधर गोड़हू के बाटे, खेतवा किए दिए गोड़ाए ओड़ाए। कमवा तो रोजे ही होत रहत के भगवान पूजा पाठ करा, ठीक बा। हमरे सब आज का बताई, जब हम देखत हई, तब आई ओढ़े हेरत हई, तो ओ पूजा करते हैं, ओ हेरत हई, ओ पूजा करते हैं। हे भगवान, हम तो परेशान हो गए, पूजा करा, ठीक बा, करे। अब चला पहले खेत हम काम करे। हे भैया, आवा, आवा, और लिया ले, कहाँ है? ओनहु लिया ले।